की बार सही से रहू, अच्छे से, ठीक है? जैसन जैसन बताए है, वैसे वैसे अपने बुढ़िया बूढ़ा के साथे रिएक्ट करू। अगर तोहे न रखी ना, तो वो जबरदस्ती उनके साथे सीने चढ़ के रहू। नाही, जब तोहे केहू बोले, तुरंत हम याद करी, तो तुरंत एक हड़का देबै हम। बिटिया, तू टेंशन जिन ला, हम आजे फोन लगावत ही समधिन के लगे। माई, कैसे टेंशन न लेई, बता, बियाह शादी होइ गया, ससुर वाले छोड़ दे हैं, कौनो मतलब ही ना रखत हैं। अरे रुको। हेलो। हेलो। हाँ समधिन, नमस्ते। हाँ नमस्ते, बतावा का करे फोन करे अहू? अरे फोन एका बदे करे है कि तुसे हमरे बिटिया कहिए लियाए के जात हा? हम तोहरे बिटिया के ना लियाए के जाब, कई बार कह चुकी यही। अरे काहे के? अरे तोहार बिटिया हम का करब, भुतही परेतहिया, तोहरे बिटिया के झरावत, फुकावत, दावा दरमत करावत, हम हमार बेटवा हमार मनसेधू गरीब होइ गए। अब आपन बिटिया हुई अपने घरे राखा, हमरे घरे आवे जरूरत ना है तोहरे बिटिया के। अरे समधिन, जेतना भूत परेत कुल पकड़े रहा ना, हम अपने बिटिया के झरवाए फुकवाए के एकदम ठीक कइ देहे बाटी। हाँ त ठीक है, अपने बिटिया के लाई जा कहूँ दूसरे जगह बिहका नाई त, लेकिन फलानी अब ना बोलही तोहरे बिटिया के। अरे समधिन, ई का कहत बाटू? हेलो, हेलो, समधिन, ओ तो फोनवा ही काट दिहिन। माई, लागत हमार पूरी जिंदगी यहीं बीती जाए, बतावा। सब थूकत है ने, अरे आके अपने नैहरे में रहत है, ससुरे वाले छोड़ दे हैं, बतावा हम कहाँ जाई, कैसे रही हम? अरे का भूत परेत मनई अपने मन से कइ लेत है, रास्ता धरे पकड़ लेस त केहू का करई? लेकिन बिटिया तू टेंशन जिन ला, तोहका हम उही घर भेजब, चाहे जौने हालत में भेजब। का बात है अम्मा, के तू सब जनी कैसन बात करता हूँ? का बात करत ही? हाँ। अरे एकरे बुढ़िया के लगे फोन लगाए रहे हैं। हाँ। बुढ़िया कहत बाटे तोहरे बिटिया के भूत परेत पकड़े बा, हमसे झरावत फुकावत एकदम गरीब होइ गया है, हम तोहरे बिटिया के ना लियाई, अब अपने बिटिया के अंते बियाह कइ दे। हाँ तो ठीक है, कौन गलत इनकर बूढ़ा कहतिया, आखिरकार सही तो कहतिया है। अब जइहीं ससुरे में भुतही परतही, केहू कार धंधा न करही, ससुरे वाले इनकर लइके डग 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 चारों कोई दौड़त है, कहूँ झराई में, कहूँ ओझाई में, कहूँ दवा दरमत में, तो केहू भी उबिया जाए ना। अबहीं जैसे हमहीं नहीं, अगर हमहीं भुताई परताई तो सब लोग बिया के हमहीं भेज देबू मेरे नैहरे। अरे तो बिटिया अब ठिकाए गई बाटे ने, अब कहाँ भूत परेत पकड़े बा? काव ठिकाए गई, यहाँ पे परसों ही देखे हैं। बड़ लोटत पोटत रही, उल्टा सीधा बोलत रही, गरियावत रही सबके। अरे उ झनक पकड़े रहत है। झनक पकड़े रहत ही। तब तो जो हम मना करत रहे कि बिट्टी हियाँ जिन जा, हुआँ जिन जा, तब तो कहत रही, "तू मलकिन हऊ का? जौन होथिन कहइ वाली, हमार मम्मी कहइ वाली होथिन।" हमार तब तक को बात नाहीं मानिन। अब भुतात परतात यहीं हमरे छाती पर आए मूंग दरई। अरे तब लड़के रही, लड़के ही कह देस का, जिंदगी भर मनई वैसे रहत है। वैसे ही रहत है। का हियाँ आत्मा नाहीं भरत रही, लकलकात रही, जौन जाए, जेकरे खिए पाओ, तेकरे खिए खाए पी ले। ओस तो रोज दुपहरिया पहुँची रहे, कहूँ चाची खिए, कहूँ पड़ोसे में, केहू खिए चाय पा जाए, चिप्स पापड़ पा जाए, जौन पा जाए, तोने भकोस के बहाए देत रही, जैसे कबहूँ आँखी न देखी हूँ। भौजी, इतना जिन देख के जरा, ठीक बाटे, ई सब तोहरे साथे होइ सकत है। हाँ, तो हम ना देख के जरी न, जा अपने भतार खिए रहा, तो हम ना रहत हूँ। ये हमार कुछ नाहीं ने का? का बहिया तोहार? हमरे महतारी जब बिटिया बी उठत ही ना, तब हियाँ कुछ ना रह जात बिटिया के। जात है, ऐसे कैसे ना रह जात है? जैसे तू देख के जरत हऊ हम, ऐसे ही लड़ा। तो चली जाए। ऐसे ही लड़ा, जिंदगी भर ही नैहर में पड़ी रहा, भाई बाप के जो है सेवा करा, और कुछ करबू ना तू, भतारे के लायक बाटू नाही। अब का करबू तू? हमार बात माना इनका, लाई जे कहूँ बढ़िया ओझा सोखा के देखावा, अगर इनकर भूत सूत अच्छे से उतर जाए तो उही घरे भेजे, काहे को घरे ना भेजबू? अगर उनकर बूढ़ा राण इनकर ना एक्सेप्ट करी ना तो उनकर ऊपर हम केस कइ देब। आखिरकार में एकलौती बिटिया रही नी, इतना गहना गुरिया दुहू, इतना पैसा कौड़ी दजे दहे दुहू, केथा पर दुहू दूसरे जगह बियाह करे भी ना। उहे त हमहू सोचत बाटी दुलहिन, तुहिन कुछ उपाय लगावा, जुगाड़ करा तुहिन। देखत ही इनकर तोरे बिटिया के जांगर एको चूर नाहीं चलत, और जबान देखत यहाँ 10 हाथ चलती है, कैसे पटर पटर चलावत यहाँ है। अब रचिया काम वाम करा करा, कई दिन हिये तक रहबू। अरे माई, काऊ काम नाहीं करते, तो हम भौजी के बात में पड़ के हमें चिल्लाते हैं। देख। अच्छा, इतने दिक्कत, हम चली जाब घर दुआर छोड़ के। देखा, हम तोहरे से भलाई खातिर कहत बाटी भियन के हमर जब के देखे तोहका। हाँ? वही चीज उहे ना। जवन कहत ठीक ही कहत बाटे, इतना दिन बहुत खेलू खाऊ, अब थोड़ा जिम्मेदारी में आवा। जा दुलहिन, काम वाम कइ लेत जा, आ तूहू जा, एनहू को लिया जा, साथे साथे काम करावा करा। जब करही तब कराओ कि जबरदस्ती कराई ले? नाहीं काम करही, काहे ना करही? ना होई पाई। और सुना हमार बात, अपने भतारे के लगे जा, उहीं रहा, जबरदस्ती रहा। अगर तोहरे ससुरे वाले तोका नाहीं रखे चाहता, जबरदस्ती रहा, जबरदस्ती रखा हुआँ। कैसे ना रहबू? अगर ना रहबू तो उन्हन जौन है फायदा हो तोहरे मजबूरी के उठाई। अगर वही जबरदस्ती रहबू तो उन्हन एक न एक दिन तोका अपनाइ लेही। भौजी तू ठीक कहत हऊ, हम आजे जाबे, जबरदस्ती रहबू, छतिया पे चढ़ के रहब, देखे कैसे ना रहे और देते। सुना, अगर तोरे ससुरे वाले तोका ना रखे चाहे, कहें हम तोका ना रखब, तू भुतही परतही हो, कह दू बियाह तक तो हम सही रहे, हम तोरे खिया तब हम भुतही परतही लागे। तू ऐसे करे हो भूत प्रेत। तबो न मनी ना, तो कह दू 100 नंबर बोलाई देबे, अब पूरा परिवार के जेल भेजवा देबे अगर हमें घर में ना रखबा हाँ, तो। दहेज केस में। हाँ, रह जे हम नंदोई से बतियात ही। ठीक है भौजी, बतिया। कितनी निक हमार भौजाई है, एखे हमरे माइन भौजी कहे में पड़ के हमें घर से खेदा तहिन हो, खेदा तहिन, महतारी होती ना केहू के। तई एकदम पागल हो गल है का रे? कौ पागल है? अरे हम सोचे थे तोर घर कैसे बस जाए। घर त हमार तू बसाए ना पाओ, घर हमार उजाड़ दो, ठीक है? कौनो अच्छे घर देख के हमार बियाह शादी करे हो तू। हे भगवान हो। चली रचका नंदोई के लगे फोन लगाई, बतियाई, देखी नंदोई का चाहत है। हेलो, हाँ नंदोई, और कुल हाल चाल कहा? अरे कैसन एकदम बिगड़ा चला जात बाट्या। अरे हमार कहे के मतलब है, बारे में फोन केहे बाटी कि कहिया हमरे ननदिया के लियाए के जाबा, 4 साल से ही छोड़े बाट्या, अरे लियाए के जा, कैसे तू रहत हबी ननदी के हमरे? काऊ कहत हा? न लियाए के जाबा? काहे के न लियाए के जाबा? इतना भूतही परतही नाहीं है जितना तू सब बदनाम कई देले बाटे, जाने? हाँ, देखा, हम सीधे सीधे कहे चाहत ही कि तू हमरे नंदी के लियाई जा, बस। नाही तो आगे के जौन कार्रवाई होए, ओका तू सब सोच ले जाया। कौनो फर्क नाही पड़त। Hello, hello. भौजी, काऊ कहन हमर मनसेधू? काट देहन फोन दहिजरू के नाती। अब कहत हन कि बम्बई में हम एक ही मेहरारू लइके रहत ही, उही के साथे बियाह शादी अपन बम्बई में कैले है, कोर्ट मैरिज। अब उनका हम लियाए के जाब ना, वो अपन जिंदगी भर उही नैहरे में रहैं। भौजी, बताओ, हम आगे काऊ करी? हमरे रहत वो नदीगड़ दूसर बियाह कैले हैं। तोका जब हम कहत रहे हैं कि बिट्टी हो, जबरदस्ती अपने ससुरे में जा, आपन हक मांगा, आपन हक बनावा, तब तक तू हमार एक्कौ ना सुनत रहू, हमरे ऊपर चढ़ बैठत रहू। जे बोलाओ बियाह होई गरान, जे बोलाओ छोरी खाए बरे, तबो कूद के चली जात रहू। यही बरे मनई मना करत है कि नवरातन में केहू खिए छोरी फोरी खाए जिन जावा करा। का पता के कब भूत प्रेत के का दई दे। अब तोहका दई देहन, तू अपन जिंदगी भे झोवा, अब केहू का करे? भौजी, बतावा, हम का करी? नदीगाड़ू हमें रात में दूसर बियाह कर लेतन, कल के तीसर बियाह कर ली, कल के चौथा बियाह कर ली। भगवान, बतावा, हम का करी? अब का करी, हम तो सब कुछ कई खार गए। ओहर अम्मा तोरे बूढ़ा से बतियानिन, एहर हम तोरे मनसेधू से बतियाने, लेकिन केहू माने के लिए तैयार ही नहीं है। कहता भूतही परेतही बिटिया, हम का कर अपने घर में थोड़ी ना रखब, हम एकदम गरीब बन के ओकर दवाई दरमत करावत, झरावत, फुकावत। भौजी, इतना भूतही परेतही ना यही। काव करी, अब कुछ न कुछ तो जुगाड़ सोचइन के पड़े, लेकिन काव। चला ठीक बा, देखत हई आगे काव करे का है। ठीक है भौजी। हाँ। का दुलहिन? उ कहत ही ना, का भा? नंदोई के लगे फोन लगाए रहे। आवत है ना नहीं? आवत नाई है ना नहीं। हाँ। और कहे ने आज के बाद हमरे लगे फोन फकड़ा करू जिन, हमार तोहार रिश्ता या तोहरे नंदी से रिश्ता हमार कुछ नाई बाटे। हम परदेस में दूसर बियाह कइले है बाटी, और नंदी के अपने हमरे घरे लियावे कोशिश न करू, न फोन करू दोबारा। मने तलाक ना अभी, पहिले बियाह कइले हैं? कातन कोर्ट मैरिज कर चुका ही हम। अरे इनका नदीगाड़ू तो हम बताई थे, इनकर खटिए न खड़ी कइ दे, कहत का रही हैं। अरे अम्मा, एक कथरी का दुनो तो देखो तुम्हारे गर्दा माटी निकलता। सोई सोई ओइसे सब धई देही, सब आई आई चढ़ चढ़ खची त गर्दा माटी न परे ते और का फूल परे। हाँ, तो दुआरे खटिया उटिया जिन बिछावा करे ना, कहे ताही चार ठे लवंडा धिंगरा रोज रोज दुआरे बोलाइ लेबू, बैठाए रहबू, त का होए? हाँ, त का भा बैठाए रही थे? अरे, त बतउबू आगे का होए, प्रोसेस आगे का हुआ है, का सोचत हू बिटिया के बारे में? अब हमरे ना कुछ समझ में आवत है, ननका कहाँ बाटई? उहई त हमहू सोचत है, देवर जी पता नहीं कहाँ हन, कब से देखाते न बाटेन। आवे त उनका हम बताई थे दहिजरू के नाती के। उनका कौनो रच्चो पड़ी नाई बाटे बिटिया के। एक्कौ दाईं घरे नाई देखातिन, खाली यहीं खइहीं गुल्ल होइ जइहीं, खइहीं गुल्ल होइ जइहीं, पता नाई कहाँ रहथिन। जैसे यहीं वैसे हमका बताऊ। हाँ, तू हाल खबर ना लेत हऊ, कल के उनरो के साथे कुछ होइ जाए ना, तब लेबू फिन। अरे, अब का हम जाबे बिटिया के घरे, दहिजरू के नाती जाए ले आए बाटेन, जाए ना आए पावत हन। आए त जा ना, अपने बिटिया के हक बरे माई बाप के जाए के परत है। जाबू ना, जबरदस्ती करबू ना, तो आजकल के ससुरे वाले ऐसे हैं, खाली दहेज दहेज लइ लेही, सोची ही ना कि बिटिया बहिन रखी। हाँ, त हम अकेले थोड़ी न जाबे, जैसे उ आवे हमका बताओ, ओका लिया के जाबे हम। चला ठीक है। हाँ। नशा शराब में होती तो नाचती बोतल, नशा शराब। काका हो। के आ भाई तू? काका, हम हई, हम। हाँ। काका, दारू पियत हा? हाँ, दारू तो पियत हई। बोला, का बात है? काका, एक घूंट दरुइया हमहू पियाई दे। देखा, हम दारू वारू न देब पिए के, भाग जा हियाँ से। अरे काका, ऐसे करा, अगर आज हम दारू ना पाउब ना, जान हम तड़प तड़प के मर जाबई। देखा, दारू वही एक शर्त पे पियाउब। ए काका, हम तोहरे गोड़े गिरत बाटी, पियाई दे दरुइया। हाँ, हमार एक शर्त रहे, तबे पियाउब दारू। बतावा काका, तहार हमें हर शर्त मंजूर बाटे, बस हमें दारू चाही, दारू। हाँ, ठीक बा, दरुइये पियाउब, लेकिन अपने बहिनी के हमरे हाथे बेच द्या। बोला, मंजूर बा? नाही काका, नाय मंजूर बाटे, ई नाय हो सकता है। तब जा, दरुइयो न मिले। हाँ। भाई सर, भाई, 1 रुपये बार आए हमरे लगे, कहाँ से भाई दारू पिए के भाई? काका, ठीक बाटे, हम अपने बहिनी के तोरे हाथे बेचा भी तैयार बाटी, हाँ? हाँ, चला तब ठीक बा। तब दरुइया हमें दे देबा? हाँ, तब दारू पियाए देत है, ला। ले ले, पी ला। हाँ। काका, तू रिच्चो टेंशन जिन ला। हाँ। हम आवत बाटी अपनी बहिनी के लिए के। हाँ, ठीक बा। लेकिन हमें पूरा ठेका के दारू चाही। अरे, ए ठेका का, दू ठेका के दारू तोहका हम दे देब। ठीक बा जने, हाँ, दिन और रात 24 घंटा दारू पी, दारू में नहाई। एकदम तू दारू में सान के रोटी खाइ ल्या। ठीक बा, हम आवत हई, हाँ। हाँ, जा, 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 भागा। नशा शराब में होती तो नाचती बोतल। माई, ए माई, ए कहाँ बाटिया? माई रे। दहिजरू के नाती, खाई लेबा, कहाँ दिन भर गायब रहत ह? एक्खे बहिन बा, ओकरे बारे में कुछ सोचत ह कि नाई? माई, हम तोहे कुछ नाई बताइत, एकर मतलब का हम कुछ नाई सोचित? हम गए रहे बहिनिये के घरे, उनका से एक ना खूब हड़काए है, खूब डांटे है, ओसे ना बिट्टी के रखे भी तैयार होई गी बाटेन। सही कहत है तई? हाँ, कहे ना कि जा अपन बहिन लिया के आवा, हम रखे भी तैयार बाटे। अरे मोरे माई रे, तई तो हमरे मुँहे के बात छीन ले। अरे। हे दुलहिन, दुलहिन जल्दी आवा। अरे माई, तोहई का बताएं, उनके घरा वाले ना हमरे गोड़वा गिरत रहन, गोड़वा। का बताई, कौन आफत आई गयो, तो सब तब ते चल रहा था। आफत ना, ये खुशखबरी है, खुशखबरी। आ कैसन खुशखबरी, देवर के बियाह सेट होई का कहूँ? नहीं, अगर हन बिट्टी घरे ना, ओकरे घरे वाले राजी हैं बिट्टी के रखई बदे। राजी हैं? हाँ। आए तब हाँ, हम फोन में बतियाए ना, ओकर सास रखे बदे राजी है ना, ओकर मनसेधू ना, ओकर जेठऊ। भौजी, हम घरे गए रहे, घरे उनकरे, उनका से ना खूब हड़काए है, अपन गलती उलती मांगेन, क्षमा मांगेन है, कहन कि अपन बहिन लिया के आवा, हम रखे भी तैयार बाटी। अच्छा ही बात बा। हाँ। हे ननद रानी। लिया के आवा बिट्टी जल्दी से, तब ओकर बुढ़ी उढ़ी भले हैं? अरे साहब, एकदम, अब भले न कुशल मंगल बाटे हुआ। ठीक बताई, अब्बे ले जाए बिट्टी के छोड़ के आऊ। ठीक बाटे, तुरंत ले जाते, छोड़ दे यहाँ। हाँ, हाँ, लेट हो जाना, फिर उन्हन बात पलटे लगी। हाँ, और का? हाँ, बिट्टी जा भैया लिया के जा, जा अपने घरे अच्छे से रहू, आराम से रहू। का कहत हो माई? हाँ। हम अपने घरे जात हई? हाँ। हमरे ससुराल हमें रखे भी राजी है? हाँ, तोर सास ना तोहे रखे भी तैयार होई के बाटे। अरे माई। अरे खुश रहा बिटिया, खुश रहा, खुश रहा। हाँ, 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 ठीक भैया। अब की बार, हाँ, खुश रहा। अब की बार सही से रहू, अच्छे से, ठीक है? जैसन जैसन बताए है, वैसे वैसे अपने बुढ़ी बूढ़ा के साथे रिएक्ट करू। अगर तोहे न रखी ना, तब वो जबरदस्ती उनके साथे सीने चढ़ के रहू। नाही, जब तोहे केहू बोले, तुरंत हम याद करी, तुरंत एक हड़का देबै हम। ठीक है, भेज जाने के नहीं लिया जा, जब पहुँच जाई फोन करी। ठीक है, चलाओ। हाँ, जा, जा बिट्टी, पहुँच जाओ, फोन करू। ठीक है भौजी। हाँ। मैं शराबी नहीं, मैं शराबी नहीं। काका हो, हाँ। हम आइ गए। आइ गया? हाँ, अपन बहिन लिया के। हाँ, हाँ, बहुत बढ़िया किया है। ए, बिट्टी रे, हाँ। ए, तैं यहीं रहो, हम काका साड़े बतलाई के आवत हैं। ठीक है। हाँ, लेकिन बहिन तोहार लावा, हमार तहार जौन बात भरी, ओकर निकारा माल तुरंत है। अरे, हम तोहका दे चाही, तू रच्चो टेंशन ला। हला, जितना कहे रहे, उससे ज्यादा ही ब्या। हाँ, ए, अरे। अरे, निकरत ना है ब्या। अरे बाबा। अरे काका, इतना पैसे में तो ना, जान ला हम पूरा हजारन साल दारू पियब, तबो न खतम होए। अरे, पैसवा का, तू दरुइयो के बोतलवो लिहे जा। नाही, दारू के बोतल न ले बाई। हाँ। नहीं हमार बहिन शंकाए जे, और हाँ, ओकरे सामने ना ऐसन किहे जौने रिच्चो शंकाए ने। नाही, नाही, हम ओकरे सामने कुछ बोलबे न करब। हाँ, ठीक है, ए, चला चो मार के चला। हाँ, चला, चला। चला। बिट्टी रे। हाँ भैया। ए नहीं ना तोहका ना, तोरे ससुरे लियाए जाई, इनके साथे प्रेम से चली जाई, हाँ? भैया, तू काहे ना चलता हमरे ससुरे? अरे, हमें बहुत काम आई बाटे ने, घरे से फोन आए रहे, जात बाटी। ठीक है, जा। आराम से जाइए, प्रेम से। ठीक है। कौनो दिक्कत होई, मैं याद कर लिए। ठीक है। जा, जा, काका लियाई जा। हाँ, हम लियाई जात ही। चला, आवा, आवा, चला। चला, आवा। आवा, जल्दी, जल्दी। ए बिटिया। हाँ काका। तू यहीं खड़ी रहा, हम आवत है 1 मिनट में। ठीक है, जल्दी आवा। हाँ। यहीं खड़ी रहू। हेलो, हाँ मालिक, हाँ ले आई अही, तू टेंशन जिन करा, एक नंबर चीज ले आई अही। ऊ नमूना चीज न देख लेबा त समझ ल कि तोहार अखिया के पुतरिया नीचे से ऊपर, ऊपर से नीचे ऐसे करत रहे। हाँ, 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 लेकिन एक बात बा मालिक, एका जान ल। हाँ? हाँ, 6 लाख रुपया से कम न लेब। 1 लाख रुपया हमार कमीशन, 5 लाख रुपया तोहार। बोला, मंजूर बा? डन? डन, हाँ, चला ठीक बा। ठीक बा, तब हम चलत ही, हाँ? हम तुरंत लियाए के आवत ही। बिटिया। हाँ काका। अब चला। काका भाई, और केतना दूर है? पैदल लियाए के चलत हा? नहीं, ज्यादा दूर नहीं ना, बस थोड़े दूर बा। आवा, चला चली। ठीक है। आवा। दुलहिन, हे दुलहिन, अरे अबे तू खाना मइ बनवत हू? का भई अम्मा? उ कहत है ने बिट्टी के लगे फोन लगावा, देखा पहुँच गई कि नाई। अबे बिट्टी के फोन नाई आई तोहरे? फोन नाई आई। रह जे, लगावत हाँ, लगा के देखा त। का? स्विच ऑफ बा तोहरे बिटिया के नंबर। स्विच ऑफ बा, हियाँ से तो चार्ज करे रही मोबाइलिया। लेकिन स्विच ऑफ बतावत बा। अच्छा, ओकर बुढ़िया लेब कर। हाँ, उ बताए, पहुँची होए हमार बिट्टी। अबे तक नन्हकौ नाई लौट के आई। हेलो, हाँ अम्मा, अरे हमार बिट्टी पहुँच गइन कि ना ठीक ठाक से? अरे कौन बिट्टी, हमार ननदिया हो, और कौन बिट्टी? का कहत यहाँ? तोर हियाँ ना आए हैं? देखा, झूठ जिन बोला, समझू कि नाही? अबे हमार देवर लिया गएन, 5 घंटा होत है। उनकर तो सास कहत हियाँ, हमरे हियाँ ना आई हैं, हम मना करे रहे, हमरे हियाँ बिटिया उटिया भेजे के जरूरत ना है, हमरे हियाँ ना आई बिया। अरे, ई दहिजरा के नाती त कहेस तौ हम ओकरे हियाँ गए रहे, ओकरे घरे वाले सब राजी हैं। नाही अम्मा, बिट्टी जो ना ससुरे ना आई गए हैं अपने। बहुत जीव डेरात बाटे हमार। आखिरकार गइन कहाँ? देवरो तो बिना लौट के आएन। हाँ, लौट के त ना आई कि रहबई, 5 घंटा होइ गयो, का जानी कहाँ मरत बाटई। अरे अच्छा, चला देखी तो। चला। भौजी रे, ए भौजी, ए चल खाना दे, बहुत जोर भूख लागल। अम्मा इतना तेज पिए हैं, कैसे गंधात है, मुँह जैसे मैला गंधाई छी। का रे दहिजरा के नाती, कहाँ रहे रे? अम्मा, गए रहे बिट्टी के ओकरे ससुरे छोड़े। ससुरे छोड़े गए रहे तो दारू पी के आई है। ई बताओ, ओकरे ससुरे हमसे फोन करे, बिट्टी के नंबर लागत नाहीं ना, आखिर बिट्टी कहाँ बाटई? माई हुई छोड़े है, ओकरे दुआरे छोड़ के आए हम। दुलहिन, हमका ना एकरे बाते भरोसा नाहीं बाटई। अम्मा इतना पियथिन, इतना पियथिन, रोज नशा में धुत रहथिन, बिना नशा के चैन नाहीं तोर कसम खाए के कहत बाटी, छोड़ के आई है। बतउबे कि नाहीं सही सही? माई, छोड़ के आई है। हे दुलहिन, ऐसे ना बताए। देखा हमार जो देवर जी, साफ साफ बताई दा कि ननद रानी तू कहाँ छोड़ के आई है? वो अपने ससुरे में ना बाटिन, उनकर बूढ़ा कहिन ही कि ससुरे ना आई बा, और बिट्टी के फोन स्विच ऑफ, बताओ कहाँ बा उ? लागत बा ओकरे मोबाइल में चार्ज ना हो तो स्विच ऑफ बा। अम्मा कहत या फुल चार्ज के गई रही यहाँ से। अरे तो ओकर बुढ़िया तो सही सही बतउतई। अरे बतावा अम्मा, हम इनका कुछ ना कह सके, तू हिन करा जौन करे खोइन से। बतउबा कि ना तई? माई, हम सही सही कहत बाटी, तोर कसम खाए कहत बाटी कि ओकरे घरे ओका छोड़ के आया। ई ऐसे ना बताए। रुक जा, हम 100 नंबर फोन लगावत हई। ऐसे ना बताए। रुक जा, रुक जा, हम 100 नंबर फोन लगावत हई, जेल में जइहीं, एकरा चुतरब चार फट्ठा पड़े तो सही। ए बाजी, ए फोन जिन लगाओ, सही सही बतावत हई। हाँ, बताओ। बहिनी एक बेच दे। अरे माई रे, का कहा, हाँ? बेच दे। करे, देखत हूँ। करे, केकरे हाथे बेचे रे? एक बुढ़वा रहा, दारू पियत रहा, वही खाते बेच दे। अरे मोरी माई रे माई, दहिजरू के नाती, हम तोरे ऊपर विश्वास कई के अपन बिटिया भेजे तै ले जाबा, ओका ओकरे ससुरे छोड़ियो बता बेची आए रे। ई बतावा, तू दारू के चक्कर में इतना पागल हो गिरा कि तोका अपन सगी बहिन नाई नजर आई, नदी ग्याड़ू, अपने सगी बहिनी के लगिया कौनो खाते बेच दे, पता ना तोरे बहिनी के साथ उन्हन काव करी, काव न करी। तोरे इतना समझ में ना आई देवरू। भौजी, हमें माफ कर दी, गलती हो गई। माफ कर के अब का करबे तोका हम? ओके तो लई गए, पता नहीं कहाँ ले जाई, कहाँ ना ले जाई। हे अम्मा, हाँ। जल्दी से 100 नंबर पे खबर कर, बिट्टी के हेरे ना, पता नहीं का कोई डली। लगाओ फोन, लगाओ, जल्दी लगाओ। हेलो पुलिस, हाँ पुलिस, एक काम करा, हमार ननद ना कहूँ हेराई गइन, गुम होई गइन, हमार देवर उनका बेच दे बा केहू खाते, कोनो शराबी खाते। हाँ, जल्दी से ओका ढूंढ लेते पुलिस। ठीक बा, ठीक बा। हाँ, यही नंबर पे खबर करा। हाँ, ई देवर हमरे लगे बाटे। ठीक है, उगले जो गिरफ्तार कइला। ठीक है, ठीक है। कहा थे 2 घंटा के अंदर अंदर हम हेर लेबे उनका। चलो ठीक बाटे, दहिजरा नाती ना मिले ना तो तोहका हम घरे में से निकाल देबे। रखा, पुलिस ना हो गई चले।